छोटुआ का बापा, और ले लियो रोटिया, रोटिया और ले लियो, खाई लियो दू चार ठू। देखा था दिने दिन कौन मेर हुअन जात है, दुबराए के एकदम लकड़ी हुअन जात है, ध्यान नहीं देते हो अपने शरीर का है। खाई लियो और ले लियो। आज सूरज पूरब से पश्चिम कैसे उगत आता है, हमरा तो विश्वास नहीं होता है कि हमार मोटकी मेहररुआ आज हमार इतना खातिरदारी करत ही। कब्बो बियना लइके नहीं बैठत रही, आज बियना लइके हौकत ही, खाए कहत ही और खाई लियो, नहीं तो रोज रोज चाहे खाओ चाहे ना खाओ, चाहे भूखा सो जाओ, बा माई भक्खारन जाओ, ऐसे रहत रहा। आज तेल लगावत ही, जरूर इन्हें कुछ काम बाटा है हमसे, तब ये इतना मस्का पानी लगावत ही हम्मे। जा झिनकुआ का बापा, इहे कुल आदतिया नाई नीक लागत तहार। हाँ, नहीं तो ऐसे बोलत है जैसे हम कबो तहार सेवा पानी नाई करीत, कबो बेनवे नवे नाई डलाए ही खात पियत, तुहे खाए पिए के नाई पूछतन, ऐसे कुल हर हमार बेइज्जती करे लेव, हमार कबो बड़ाई नाई किहो, हमेशा बुराई बुराई करे लेव। हाँ, तुहे खाए पिए के नाई पूछतन तो के पूछाला तुहे और खाए पिए का है? तो और क्या बात है? ए झिनकुआ के अम्मा, किहे हयू, लेकिन उहे शादी के दुइ चार महीना तक, ओकरे बाद अपने जब रंग में आई गयू ना, तब उहे जब तुहे कुछ चाहत रहत है, हमसे कोनो काम रहत है, तब इतना हमार सेवा हुअत है, नहीं तो नाई हुअत है। तब बोलो, बोलो, तुहे कौन काम बाटे है हमसे, का चाही तुहे, हैं? ललका चच्चा, बड़की जिज्जी का देखा, बड़े जन का खाना खियावत ही, बियना वना हौ का है। आज तक कब्बो हम नाई देखेन, तू देखे हो ललका जिज्जी? तू नाई देखे हो अबू। हाँ, अरे इनका कै रंग बाटे भगवाने जाने, कुछ तो सही में है, चाहत होई बड़े जन से, तब इतना मस्का पानी लगावत ही। जिज्जी, भैया जिज्जी, चलो अपने लोग सुना जाए का उन्हें चाही, का बतुआत ही। हाँ जिज्जी। हाँ रे दखिनहिया, बड़की जिज्जी के तो हम कब्बो ही में नाई देखे ही बड़े जन के खाना पानी खियावत इतने प्यार से, उहो बियाना वाना हऊ का है, कुछ तो न जरूर चाही। चल सुना जा कैसे ये मर्दे के पटावे ही तो अपन हुलो कैसे करा जाए जब कुछ चाही तो। हाँ, हाँ, चलो धीरे से सुना जा, जान ना पावे बड़की जिज्जी कि अपने लोग पिछवा खड़ी है। का झिनकुआ का बापा, हम तुहे अच्छा अच्छा बनाई खियाई, तहार सेवा पानी करी, तो तुहे ऐसा लागला कि कौनो हमार मतलब होई तब ई मोटकी करत ही। 12-13 साल होई गए शादी के, लेकिन तू हमें नाई समझ पायो कि मोटकी कौन मेर के ही। हम उ मेर नाई है जौन तू समझत हयो। तहार सेवा पानी हमार करे का फर्ज है, तो हम करी त है। मेहरारू का धर्म हुअत है कि अपने मर्द का सेवा पानी करे, तो जब हम करी थे तो तू हमें गलते समझ लो ही ना, तो हमार इच्छा टूट जात है झिनकुआ का बापा। तो खाई लियो बहिन, दसा रोटी खाया हो, इतना दुबराए जात है, हमें अच्छा नाई लागत है। तो दो चार रोटी, 10 रोटी और खाई लो, तनी हमरे लेवल में आई जाओ झिनकुआ का बापा। कथा भैया बाबू लोग, रोटी और खाई लो, तनी हमरे लेवल में आई जाओ झिनकुआ का बापा। कथा भैया बाबू लोग, ई मोटकी जिज्जिया का केतना मस्का लगावत ही बड़े जने के, याका कुछ चाही। अरे बहुत मतलबी बाटी। हाँ, कुछ तो चाही। अब्बे अपन रंग देखाई, अब देखियो भैया बाबू लोग। ए, हे दखिनहा, चुप रहो, सुनो खाली तू। हाँ, भैया बाबू लोग जानत हिन बड़की जिज्जी का हलिया, और नहीं तो बड़की जिज्जी अब जान पइहैं ना कि अपने लोगन के बतिया सुना जात है, तब ही लथरा लथरा मरिहैं, नहीं तो चुप रहो। आओ खाई लियो, खाई लियो किहे है, यह रोटी भाजी बनावे नहीं रोज, हमें बिल्कुल नहीं पसंद है। कभो नहीं कहबू लाओ नीक नोहरा बनाई और दे दी खाए पिए के, ना पूछो कि झिनकुआ बापा काव बनाई, काव खाबो, कभो पूछे हियो? अच्छा ठीक है झिनकुआ का बापा, बिहान से तुसे पूछ के बनाई, जौन तू कहबा तौन बनाइब। हमार अम्मा कहाली कि जौन मर्दे कहे उहे करे के चाही, जौन कहे बनावे सनावे के, जहाँ कहे बैठे उठे के, जहाँ कहे जाए आवे के, उहे करे के चाही, उनके ऊपर से नाई होई के जाए के चाही। ता उहे करब झिनकुआ के बापा, जौन तू कहबा। अच्छा मटका, तहार अम्मा तुहे इतना कुल सिखाए ही, तो अपने अम्मा कहनवा तो नाई कहियो चलियो। हमार अम्मा बहुत कुछ सिखाए हैं। हाँ, कहे मर्दे जैसे कहे करे का वैसे करो। मर्दे कहे कुआं में कूदी जाओ, तो कूदी जाओ। हाँ, तो ये झिनकुआ का बापा, तू जैसे कहबो आज के बाद वैसे करब हम, तू टेंशन ना लियो। ठीक है रे मटकी, तहार अम्मा कहे ही ना कि जैसे मर्दे कहे वैसे कराओ, तो हम कहत ही ना, जाओ कुआं में कूदी जाओ, हमें छुटकारा दियो, जाओ। अरे झिनकुआ का बापा, काहे मजाक करत हो? मने तू कहबो और हम कुआं में कूद जाओ? इतना बड़ा मजाक करत हो? ऐसे थोड़ी ना हुअत है कि जौन जे कहे और मान लेवे के, हमसे तो ना होई। अरे मटका, तुहे हम अच्छी तरीके से जानित है। हाँ, 12-13 साल होई गए शादी के, तुहे अच्छे तरीके से हम पहचानित है तू कौन मेर के है। हाँ, इतनी तो पतिव्रता नाई है जितनी तू बतुआती हू। तहार अम्मा काव काव सिखाए ही, हमें कुल मालूम बाटे। तो तू अपने मुद्दे पे आओ, तुहे काव चाही, हाँ, हमसे काव काम बाटे तुहे, ऊ बताओ तू। भैया बाबू बहिनी दीदी लोग, जब एतना या पूछत हईन काव चाही, काव चाही, त हम बताई दी। बड़े जने कि कुछ एका चाही तब ई एतना मस्का लगावत ही। ए चुप रे भतार काटी, केतना बोलत है तै। ठीक है झिनकुआ का बापा, जब एतना पूछत है तो हम बताई दीत है। अरे हम का कही था ना झिनकुआ का बापा, एतने दिन से गेहूं काटो, सरसों काटो, पीटो, दाओ, कुल करत करत बाटे जीव कचाए, कहूँ गयन आयन नाई, त या झिनकुआ का बापा, कहूँ गयन आयन नाई, त या झिनकुआ का बापा, चलो कहूँ मेला ठेला घुमाई दिया, चाट चाउमीन खवाई दिया, थोड़ा जीव आन होई जाए। अरे मोटको, हम तुम्हें बहुत अच्छे तरीके से पहचानित है। आई गई ना अपने मुद्दे पे, मेला जइहें, चाट चाउमीन खइहें। अबहिन हमरे टाइम नाई है, अबहिन हम नाई ले जा पाई। आ झिनकुआ का बापा, प्लीज, प्लीज, नाही ना बोला, हम तुसे रिक्वेस्ट करीत है, झिनकुआ का बापा, हमें लाई चलो मेलवा घुमाई दियाओ, चाट चाउमीन खवाई दियाओ, झूला झुलवाई दियाओ, प्लीज। नाही, हमरे टाइम नाही है बहिन, मेला ठेला जाए का। आ झिनकुआ का बापा, प्लीज, प्लीज, झिनकुआ का बापा, लाई चलो। नाई ले जा पाई बा बहिन, तो नाई ले जा पाई, समझियो? गठरी लैला बालम मेला चली, गठरी लैला बालम मेला चली, मेला चली पियऊ मेला चली, गठरी लैला बालम मेला चली, गठरी लैला साजन मेला चली। वही रे मेलवा में का का बिकत है, वही रे मेलवा में का का बिकत है, चाट ले लो बालम चाटत चली, चाट ले लो बालम चाटत चली, गठरी ले लो पियऊ मेला चली, गठरी ले लो साजन मेला चली। वही रे मेलवा में का का मिलत है, वही रे मेलवा में का का मिलत है, गट्टा ले लो बालम काटत चली, गट्टा ले लो बालम काटत चली, गठरी ले लो साजन मेला चली, गठरी ले लो बालम मेला चली। हमार ललका जीजी, सुनत हियो? गाना गाए गाए बड़की जीजी मनावत ही बड़े जन का मेला जाए खातिर। हाँ, या जीजी, अगर ये जइहें ना, तो अपनहू लोग पिछुआई लेवा जाई। अरे दखिनहिया सही कहत है, अपनहू लोग बड़की जीजी का पीछे पीछे मेला चला जाई। हाँ, अपनहू लोग चाट चाटा जाई, गट्टा काटत काटत आवा जाई। चल रे मटकी चल, अब ज्यादा मस्का ना लगाओ। तहू का याद करबे कि केतना अच्छा हमें मर्द मिला बाटे कि कुलवर घुमावत टहरावत बाटे। तो चल गठरी लैले मटकी चल मेला चली, गठरी लैले हथिया चल मेला चली। अरे हमार झिनकुआ के बापा, हम जानत रहन, हम जानत रहन तू मानी जाबो। ता हम चली था जल्दी से गठरिया ठरिया तैयार कइ ली, आ सुबह में निकला जाई। हाँ, झिनकुआ के बापा, झिनकुआ के बापा। ए, दखिनहा, चलो अब निकल चला जाए। सुन लिया गाना, बिहान सुबह में निकली है, तो चलो बनाए खियाए के माँज धोए के जल्दी से सोई जावा जाए। जानो सौकेरे उठ के अपनहू लोग निकल चला जाए जीजी के पीछे पीछे। हमार ललका जीजी, चलाओ, चलाओ, अपनहू लोग के सब मेलवा जाए के तैयारी करे के बा, गठरी उठरी। चलो जीजी, चलो। चलो ललका जीजी, चलो मेला चला जाई, चाट चाउमीन खावा जाई, हाँ, मजा करा जाई। गठरी लइलो दखिनहा, मेला चली, गठरी लइलो। ललका जीजी, तू लइलियो गठरिया, गठरी लइलो ललका जीजी, मेला चली। ए भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, हमार वीडियो अच्छा लागो तो अपने नाते रिश्तेदार